बाबू एकदम से पगलेट आ का राजू, ई बेचारी कितना मासूम लड़की देखत है, जड़ात बा, कांपत है बेचारी, रोवत बा, पता नहीं कै दिन से खाए पिए नाहीं बे। जानते हैं तोरे मार दया आए तो एका लायक हियाँ टुटही मड़ई में रखत है, अपने पक्का ही घरे में रखा है का? अबकी बार जानते हैं खेते में बाबू पियरा गझिन बोइ देहे हैं। अरे राव, कौनो दिक्कत ना है, ऊपर कुल भैंसिया खिया उठे जानते हैं। और गेहूं सही ना जानते हैं, कुल गेहूं देखते पियरान बाटे। और बिड़ेर में देखता कुल पियर होइ जात बा। चला जानते हैं, एको खेत देख लिया जाए, आवा। चला। आवा। हे यार, पता नहीं कैसे लड़की रोवत है, चला देखा जाए। चला। आवा। नाही जानते हैं। हाँ। हमें सही नाहीं लागत, देखा ओखा जिन, चला अपने खेते में। ससुर का बियाह करे का है, सही बा कि नाहीं सही बे? अरे भाई, मार पीट दे, देखा ता कैसे मुंह बनाए, वैसे बनाए बाटे, मान ला चक्को उक्को लीन होए तब। अरे रोवत है चूतिया सारे। चला। हे दीदी हे, के अहू? दीदी हे। का हुआ है? के अहू, कस रोवत अहू? अब भाई तोका कुछ बताइ देब तो हमरे समस्या के समाधान कइ देबा का तू? अरे भाई, हम कहत ही बतावा, तोहार का समस्या है, समाधान किया जाए। हमार समस्या बहुत बड़ी बाटे, तू समाधान ना कइ पउबा, जा हियां से। ज्यादा बड़ी समस्या, का बड़वार बा? हाँ, बहुत बड़ी समस्या बाटे। अरे, कितना बड़ी समस्या? 4-5 हाथे के बा का? नहीं, 10 बीघा के बा समस्या। बतावा, का समस्या है? जानत हा भैया? हाँ। हम ना एक लड़के से प्यार करत रहे हैं। ये तो अच्छी बात है। अरे, पूरा बात न सुनबा? बोला। ओसे हम बहुत ज्यादा प्यार करत रहे, वो हमसे बहुत ज्यादा प्यार करत रहन ह। एक दिन उ कहेस, "रानी, हमरे साथे भाग चला, तोरे घरे वाले ई रिश्ता मनही ना।" हम कहे, "चला ठीक है।" वो हमें भगाई के लइ गवा, हमें स्टेशन पे छोड़ देस, कहेस, "रानी, तू ही बैठी रहा, हम आवत है।" आज 2 दिन निकल के वो अउबे नाई भवा, हम ही बैठ मतलब 2 दिन होइ गया, का कहे थे ओकर भागे, फिर से आए नहीं आई? नहीं आई। तू एक काम कर, तू दूसरे से प्यार कर ले। दूसरे से कैसे प्यार कर ले? हम ओसे प्यार करते हैं, हम ओकरे बिना जी ना पाउब। अब बतावा, हमसे का कइ सकी थे हमन? सब काव करबा भैया, तो सबके काव बताई। रुकवा, जानता हूँ। हाँ। रुक जा। हे ला पकड़ा, जानता हूँ, ला पकड़ा कुछ पैसा, जा अपन खाऊ पीऊ, मौज मारू, कतौ जाए के ना, मंदिर उंदिर के लगे सो जाऊ ला। हमें पैसा ना चाहे। तब तोका काव चाही? हमें केउ पैसा ना चाहे, अपन अपन पैसा रखा। जानता भैया, अगर तोका कुछ देन के होई ना, तो एक हफ्ता खातिर अपने घरे हमें रख ला, ओकरे बाद अपन धीरे धीरे हम जुगाड़ पानी कई लेबै। ना, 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 घरे में कतहीं जिन लिया चला, बताइ देत ही, बाबू माई रहइ न देइहीं। ससुर चुप रहा, ना तो कहियो रापटा मारब, ठीक बा? हमार बात सुना भैया। चुप रहो। अब इतना सर्दी परत बा, लड़की देख रहे बेचारा कांपत है, ठीक बा, एकदम जड़ात बा। अब कहाँ जाए के लड़की? भाई, हमार बात सुना। हाँ। जानता, हम नाक नुकुरा अपन इस गाँव कटाई देहे है, अपने साथ साथ अपने माई बाप के नुकुरा कटाई चुकी है। हाँ। शर्म के मारे अपने घरे नाई जात ही, कौन मुँह लेके जाई अपने माई बाप के लगे। हमारे माई बाप हमें इतना मानत रहेन, इतना मानत रहेन, अच्छी स्कूल यूनिवर्सिटी में हमार नाम लिखा रहेन, हमार बिटिया पढ़े लिखे अच्छा नाम करे, लेकिन हम ओकरे चक्कर में पड़ के दीदी, तू रोवा जिन, जानता हूँ। दीदी, तू रोवा जिन, तोका हम अपने घरे ले आए चलते, ठीक बा? तोका जब मन कहे तब हमें यहाँ रहू, खाऊ, जानता हूँ, एकदम ऐश से, कौनो दिक्कत ना होए, ठीक बा? जब तोहार व्यवस्था हो जाए, अपने घरे चले जाऊ। ठीक बा भैया, ठीक बा, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन अपने घरे में हमें आसरा दई देता, हाँ। हाँ, चल दीदी। चला भैया। चला। हे, मोबाइलिया तोहारे का? नहीं, हमार ना, केकर आई? हाँ, हमारा ये भुलाइ गए भैया। हमार ए भैया, ए, हाँ। 10, 20, 50 दे के छुटकारा ले, घरे जिन लियाई चला, हमार कहा माना तो। अरे यार, समझता ही है ना, बेचारी लड़की है, कहाँ जाए, सर्दी में इतना ठंडी पड़त है। भैया, तू नाहीं समझता है, कितना अच्छा है, भगवान तोर भला करे, तू जुग जुग जिया, हमेशा खुश रहा, जाना। चला, चला, उठा, चला उठा। भैया। ए, चल घर। तब उठाई ले भैया, राती के। चला। उठा ले। भैया। चल घर चला। अरे हिम्मत यही नाहीं बाटे। आवा। केहर बा घर तोहार? यार बाबा। आवा। आवा, जानता हूँ हमार घर को दिखाते ही बे। भैया सुना। हाँ। तू कितना नेक इंसान हा, जुग जुग जिया, जूता सिया, पैसा कमा, दारू पिया। ई कौन आशीर्वाद है? मतलब हमार कहे के मतलब तू हमेशा सुखी रहा, हमेशा खुशी रहा, भगवान तोरे घरे में हर एक चीज से जौन है भरे रहे, संपन्न रहा जात जा। और उ जौन कुकुरा हमें छोड़ के गवा बा ना, उ किराए जाए, गन्हाए जाए, ओकरा कोढ़ होइ जाए नदी गाड़ा के। हमें जैसे लड़की छोड़ के गवा है नदी गाड़ा में, बहुत पछताई। जिंदगी में कबो तरक्की न करे, रोड पे भीख मंगी, भीख कुकुरा, उनकर पूरा खानदान सड़े मरे गन्हाए। अरे जाए जानते चलावा। ए भैया, हे। का रे? तोहन बियाह कइ लेता काहे ना? ससुर पगलेट आ का, केहू के बहन बिटिया से बोल जात है। आओ। चला। बाबू हो। का रे, काऊ है? हे लड़की जौन है ना, हाँ। एकरे घरे वाले का बेचारी के मार खदेर देहेन, अपने घरे एक एक हफ्ता रख लेता। का करी, खदेरे ना? ई स्कूल ना जात रहे, एकरे घर वाले कहन ना, अगर पढ़े न जाबू ना, मार खदेर देहन। देखा, देखा सारे, जे स्कूल ना जात ना, ओकरे घरे वाले खदेर देथन। ई नाते तो नौ कही थे, पढ़ ले, नहीं हमहू खदेर देब कौनो दिन। जानते हैं बाबू, हाँ। एका बेचारी के अपने घरे रख ले, जड़ात, जानते हैं, कुछ खाए पिए ना इन्हें। चला, हम दिखाते, आओ। चला। आओ। अब देखा था बाबू, मार कितना नहीं कहे ना। हाँ, बहुत अच्छा है। आवा, आवा, आवा। आवा, तोहार व्यवस्था हो जाए, आवा। हाँ, चल, हमार व्यवस्था कई दे। आओ जा, आवा, आवा। जानता हो बिटिया, हाँ। हम केहू के दुखी ना देख सकी, तोहका देखे दुखी ना, जाल हमार दिल एकदम पिघल गया है। देखत हो, ई तोहार रूम है, हटिया, हटिया। यहीं तू रहू, जानता हो, खटिया लगा बाटे, मच्छरदानी लगा बाटे, यहीं तू रहू और टाइम टाइम से भोजन पहुँच जाए तोरे लगे, जानता हो। बाबू एकदम से पगलेट है का राजू? ई बेचारी कितना मासूम लड़की देखत है, जड़ात बा, कांपत है बेचारी, रोवत बा, पता नहीं कै दिन से खाए पिए ना बे। जानते हैं, तोरे मार दया आए तो एका लायक हियाँ टुटही मड़ई में रखत है, अपने पक्का ही घरे में रखा है एका। तैं सारे हियाँ, हियाँ, हियाँ। ससुर की नाती आजकल केहू भरोसा नाई बाटे। मान ला घरे में कुछ चोरी ओरी हुई तब का जवाब देब हम कि ना? अरे बाबू, चोरी डेराता जनता है ये नाई। बेचारी कितना ईमानदार, कितना सीधी लागत बा, एकरे तोहका शकल से ना दिखात बा। हियाँ आओ, आगे आओ। आजकल सब जानते हैं ना, लड़के से चोरी नहीं करावते हैं, लड़की से चोरी करवा लेते हैं सारे। अरे बाबू, बड़ी ईमानदार जानते हैं, ऐसा कुछ न करे ही। अगर ना, ना, जड़ा जिन, जड़ा जिन, लिए चली। हाँ, ले चला। कुछ होए फिर जाने रहा। अरे बाबू, कुछ ना होए, हमरे पर तू भरोसा रखा। ए, चला बिटिया, चला। बाबू, कुर्तो पहिनाई देते हैं। चला, चला बिटिया, घरे चला। हाँ बाबू, चला। चला, चला, चला। हे बाबा, हाँ। ये कुर्तो पहिना दे तो बड़ी जोर ठंडी लागत है। चला, तोका घरा रजाई देई। रजाई, साल, सूटर कुल देवा, चला। ठीक बा बाबा, चला। हाँ। आगे, आगे। चला। मलकिन, ए मलकिन, कन्नी कहाँ रे बुढ़िया ना सुनत बाटे। का हवे, पतोह लियाई दिया का हमार? अरे भौजी आ गए का? ठंडी में खाना ना बने पड़े। भौजी नमस्ते। धा पगलेट, पूरी अरे, एकरी बहुत जड़ात है। चुप, चुप। ओढ़ाई बेटवा सलिया हुए ओढ़ाई दिया। हाँ भौजी सलिया ओढ़ा दे तो है। हाँ। बेचारी जड़ात बा। पढ़ाई। पूरी बात ना सुनबो, बस लब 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 बोल देबो। बतावा पूरी बात। भौजी आई गिन भौजी। ई जानता हूँ बेचारी लड़की बहुत जड़ात बाटे, एकरे घरे वाले ना खदेर दिन बाटे, अब 6-7 दिन अपने हियाँ रहे ही। कौनो गलती करे होई तबे खदेरे होइहैं। अब पढ़ाई नहीं आई जात रही तब खदेर उठिन है। हाँ तो काहे ना पढ़े जात रही है? अब पूछे। तो हियाँ का करबा रख के? अच्छा बुढ़ाई दाई सब पढ़बे करते हैं। एकदम पगलेट है वो का, अपने हियाँ रहे बेचारी, जब एकरे घरे वाले बोलाई तब चली जाए, हाँ। खाए पिए आराम से रहे। अगर ना बोलाए तो? कैसे ना बोलाई, बोलाई ले ही। अरे माई, ज्यादा जिन बोला करे, समझो बे, हमन कैसे मार खेद दा। दूसरे के बहिनी बिटिया की इज्जत करे के चाही। और का? आरती लइके उतार ले। लइके आओ, लइके आओ, उतार ले। लइके आई? हाँ। हे माई, हे। हाँ। आ ढेर के जो है ना कबोधन ना करा, ठीक बा? हाँ। ई बेचारी जड़ाई बगले जा आग तपावा और एका ना जो है रजाई दे दे, रजाई ओढ़ ले और खाना पानी का खियावा। चला खाना जा, खाई ले, जा। मैगी बनाई हे, चला। सुना जानता हूँ? हाँ। जा अंदर रजाई में जानता हूँ, ओलर जाऊ और खाना साना खा लू, मैगी होगी। बाबू हे 500 रुपये दे, जाइए एक बेचारी के ना जो ना एक सूटर ले आई और कुछ खाए पिए वाला ले आई बाजार रुक जा, दे दे, रुक दे दे। हाँ, दे। ए बच्चा हे, जा घरे में रो, वो जिन ए, ई बतावा, इनके घरे वाले के पता बा कि ए हियाँ आई यहिन? अगर इनके घरे वाले के पता होत, आइ नहीं होगत, लिया के न चला होत। हाँ, तो कैसे खोजी है? घरे वाले खदेरे हैं, ठीक बा? ए जवन कहा था, जब उनके घरे वाले बोला ही, तो वो चला जाई। उनका से कैसे पता ए हियाँ हैं? पहले सुनो, हमार बात सुन ला। हाँ। घरे वाले पे गुस्सा हैं, ठीक बा? हाँ। एक आध हफ्ता बाद जब गुस्सा शांत हो जाए, एक एक घरे छोड़ जाऊ। अच्छा, ई बात है। हाँ। ज्यादा जिन बोल कर, चला दीदी। जा, जा। आवा। जा। आवा। बाबू हे, हाँ, हाँ। पैसवा दे जाइले है बेचारी कुछ। अरे रुक सारे, पैसवा देत बाटी, पैसवा, पैसवा। ए बाबू, हाँ। जात ही दही लावे। दही लाओ, चाहे दूध लेके जे। ठीक, जात ही। नहीं। पैसवा दे बा राजू, जाए ओके बेचारी जानते हैं, सूटर ले आई, कुछ खाए पिए वाला ले आई, ठीक बा? अरे रुक सारे के साथ कौन बाटे, देत ही पैसवा। एक बात बताई? हाँ। तहू सारे हमरी के नाई बहुत दयालु है। और का बाबू, जनते ही आ, हम जानते हैं, आदमी के ना हमेशा भला करत रही थे। और का, बहुत बहुत आइटम लेके आए, जौने अपने ही ओकर इच्चो दुख तकलीफ न होए चाही। ओका बढ़िया से एक सूटर लेके आऊ, हाँ। काजू बादाम लाऊ, अनारे के जूस लाऊ, मौसम्मी के जूस लाऊ, ओका बढ़िया से खियाए पियाए के ना बॉडी बनाए देब। जइया ओकरे घरे वाले कहे हमार बिटिया एक हफ्ता में मोटाई गई। जौने अपने ही जाए, अपन से खूब बखान करे, हाँ? हाँ, ला तो पैसे जल्दी दे। ले। 500 में हो जाए। अरे कुल आइटम हो जाए। 500 और दे देना। बा नाई, हमार नाम बताई दे, उधारी लिखवा दे खाता में। चला ठीक है। जी, जी। हाँ। ओढ़ा, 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 जल्दी जड़ाए जाबू नाही तो। अरे बिटिया, तू टेंशन जिन ला, हमसे बाटी तब तू जड़ाबू। अब रच्चो तोहरे न जड़ाई ही दंदा आराम से। और सुना, हम जात है तोहका बदे ना बढ़िया बढ़िया खाना बना के लई आई थे। तू कितना अच्छी बाटू चाची, हमारे की महतारी है, एको बार सोची ना बिटिया बिटार जवान चहेली है, कहाँ जाए कहाँ ना जाए। हमें घर से मार के निकाल देहेन, और तू सब जैसे अपन बिटिया मानत यहाँ बिटिया। अरे तू टेंशन जिन ला, जान ला हमार घर ना तोहरा ही घर है। ठीक बा चाची, ठीक बा। हाँ, हम जात ही। हे बिट्टी, तै यहीं रहे, दीदी के लखत रहे ना। हाँ। जा। जा चाची, जा। हाँ दीदी, अब हमरे माई ने इतना निक निक पकौड़ी उकौड़ी बनवत हन, काव बताई तोहका। एक काम करा बिट्टी। हाँ। जा तू अपन खेला होला, आ ओकरे बाद में वहाँ बाद में आऊ। नाही दीदी, हमरे घरे केहू बा नाहीं बोले बतियावे वाला, आज हम बतियाबे तोसे बैठ के ही। रात के बतियावा जाए ना, अभी हमार बहुत मूड पिरात है, हो जाते सोई। ठीक बाटे। हाँ, जा। हाँ, रात के बतिया जाए, खेल जाए खूब ना। ठीक बा, ठीक बा। अब यही अच्छा मौका बाटे, मौका पे चौका मार दा। जब मौका मिले ना, तो मौका छोड़े के ना चाहिए। बुढ़िया के घर तो बड़ा गजब के बाटे, खूब सामान रखे होए। बड़ा बुढ़िया बतियात रहिन, "बिटिया, तू हमरे घरे रहू, तोहका बहुत मानब, अपने बिटिया तरह रखब, जाते खाना बनावे।" जा बूढ़ा खाना बनावे, लेकिन तोहें का पता कि हम तो तोरे घर में बड़का खाना खाई आई बाटी। पेटी, पेटी में बुढ़िया जरूर ना गहना रुपया पैसा रखे होए, काहे कि कुल मेहरारून पेटी में चुरा चुरा सामान रखत हिन। अब लग कसे खोली और सामान कुल भरी, हियां से एक दो तीन फुर्र हुई जाई। बुढ़िया टूटी पेटी रखे बा। आ, तेरी की। हाय राम रे, इतना सामान बुढ़िया रखे बाटे। इतना तेज चिल्लाते सुन लेही। कौनो आवत नहीं। लगा लगा। चीनी, चाउर, ई कुल बूढ़ा रखे, काजू, बादाम, किशमिश, बिस्कुट, नमकीन, कुल रखे हैं। अरे बाप रे, इनमें पैसा तो रखे हैं। अरे राम रे, पेटिये में तो कुल माल रखे हुए बुढ़िया। कितनी चालाक है, देखा पेटी के अंदर पेटी छोड़ के रखे बा। आई जाए कि ना, इहिन कुल रुपया पैसा गहना कुल गाड़ गाड़ रखे हुए। और का रखे हुए? अरे का रखे? अरे बाप रे, पैसा, पैसा, मजे पैसा मिल गया। बस बहुत होई गई, जल्दी से लेके निकल ले, ना कोनो पहुंच जाए। जा बूढ़ा जा, उहीं खाना बनावा खा, हम त निकले अपने थाने पवाने। हे बिट्टी, बिट्टी उठा, खा ले, तोहका बदे देखा हम केतना निक निक खाना बनाए है, कब से परेशान होत है, उठा त सोए भई होबू, उठा। कहाँ चली गईनेन? यहाँ ओलार के हम गए रहे इनका ओढ़ाई बिढ़ाई के। बिट्टी, देखी कहाँ गई जवन हई। अरे राम हो। बिट्टी, अरे मोरी माई रे, हमार पेटिया कैसन खुला बाटै? अरे हमार छोटकियो पेटिया गायब बाटै। एहमे त खाली कपड़ा पे कुल गहना गुरिया पैसा देखाते न बाटै। अरे मोरे माई रे, डाइनिया चोराई के लइके गई का? ई महा चोटिन रही का? जाई देखी बहरे त। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, कहाँ बाटा? बुढ़ऊ, जल्दी आवा त। आए निपुर गया का? आ, का भा, के चिल्लात बाटू? अरे का चिल्लात है, अनर्थ होई गवा। अब भूकंप आई का? भूकंप ना आई गया, जवन लड़की तू लइके आ रही है ना, ओका हम घर में ओलारे रहे रजाई ओढ़ाई के, उ गायब बाटे। और जानता है, पूरा गहना, पूरा पैसा, पूरा चोराई के लइके भाग गई, पेटी पूरा खुली बाटे। पगलवंगिया जिन बतला, ध्यान से देखा, घर में इधर उधर होए। अरे पूरा हम छानी डाए, कोने कोने हेर डाए, तब तो देखे पेटी हमार खुली, मुँह में एक्कौ गहना ना पर राम के कोप कांग लइके गई कुल जमाना है। अरे चोर बंडोल आए रहा हो, बेचारी इतनी सीधी साधी लड़की रे, उ कैसे चुरा ले, हाँ? पता नहीं के का बाबू। जानबा समझबा ना, बस घरे में बोलाए लेबा, बहुत तोका सीधी देखात रही है। ए देखा, उ बेचारी वैसे ठंडी मारी कुड़ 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 कांपत रही, उ बता कैसे चुराए, कैसे चुराए? कैसे चुराए? आखिर उ कहाँ गई, बिना बताए कहाँ गई, जब कुछ चुराए ना रही तो? चुराए ले, हम समझ न पावत बाटी। हाँ बाबू, सही कहत हन, माई लागत बाटे। अरे तबे हमरे सुन, सुन पहले, हाँ। तोका हम कह रहे हुई लगे बैठे, किस तई कहाँ चली गई? अरे मायो कहिन ना, जा, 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 खेलो ला। अरे राम हो राम, गजब है गजब। का भा बाबू? अरे बिटिया, हम पेपरवा में सुने रहे, आजकल जानता हूँ, चोर ना लड़की बन के आवत घरे में, सबके गहना गुरिया लूट के ले चली जात बाटीन। अच्छा बाबू, तोहार दिमाग कहाँ गा रहा चले तब से? अरे बिटिया, हम ना, तोहार भाइयो पगला सार करे स्कूल ली। अब बतावा का होए, हमार बाबू इतना निक निक गहना बनवाए रहन, कुल बियाहे के, कुल लूट के लइके चली गई। दाजरू नाती अपना ते को देबो ना की है। ए माई, का करबे करबू गहना से, तू बुढ़ाइन गई हो ऐसे। अरे तोरे बियाह में देइत ना। अरे बूढ़ा, तू बिल्कुल चिंता न करा, आवे तो उनका ससुर के नाती उनका हम बताई थे। रुक जा। का भा बाबू, माई क मरबे का? अरे तोहरे माई क न मारब, तोहरे भैया के मारब। अच्छा। लाठी मार मार ना उनका पिठा लाल कर देब ससुर में के। आवे तो। कहाँ गवा बा? गब सार बजारे। आवे दे। जल्दी जल्दी आवा। अरे भाई, ये कितना दूर बा यार, बहुत ओजन बा, पैंटे में हग देब भाई। हग देबा पैंटे में? हाँ। ज्यादा ओजन बा? और का? वो दिखात है बा। चला। आवा। आवा। बाबू, एक काम करा, जानते हैं, फटाफट जेब से निकाल के 100 रुपये दे। का करे दे रे? अरे, मनई के सामान ढोए खातिर। ससुर की नियति, साँड़ अस पला है, तू ना ढोए पाया है? अरे बाबू, हमरे मूड़े में थोड़ा ना दर्द बाटे, जानते हैं, हमार बार जौन है ना, हीरो कट्टा है, बेकार है, अगर हम सामान ढोब, यहीं बरे ना मनई कैले है। 5 मिनट रुका, अब तार हम दर्द भगाते हैं। इधर आ, इधर आ। का हुआ? पैसे लेबे? हाँ। भाग सारे, भाग, भाग। लखा दहा सारे। बाबू जानते हैं, हाँ। कहाँ गए उनका फटाफट बुलाओ, जानते हैं, उनके लिए कोट लाई है, ये कोटिया देखा उनके ऊपर निकल आगे कि नहीं आई? ससुर की नाते तू जौने माई क लिया के आई रहे ना, आपन पूरा घर दुआर लूट के लेके गई। देखा उनके ऊपर ई कोट बहुत बढ़िया जमे। देखा सारे के, सुनत नहीं है। सुनत है, तहर बाबू का कहत हैं? का कहत हैं? जितना गहना रहा, जितना पैसा कुल हम धरे रहे चोराए पचराए के, कुल लूट के लइके गई। लूट के भाग गए? कुल लइके गई। चला जाए, अगर लूट के गए तो गए, हम जो नहीं कोट पहन लेब। इनका देखा ससुर की नियति के, लूट घर दुआर गई और कहा दन कोट हम पहन लेब। ए बाबू, इनका लागत ना मुरई गाजर रहा गहना और पैसवा। ते चुप रहो, देखा बाबू, अब कोट जौन है ना, हम पहने, अब काजू बादाम खाए के बॉडी हम बनाऊ। उहे काजू बादाम हम खाब और तोका चापब सारे, पूरा जल जाऊ के पूरा। का लेके आई? जमा लूट के लाई घरे से। अरे बाबू, जानते हैं लूट के भाग बा तो 20 किलोमीटर दूर चली गए होए। हाँ। उ लम्हुआ के आगे चांदा और डाकत होए। अच्छा। चाहो सुल्तानपुर जाए ने, चाहो उत्तर प्रदेश पार कर जाए, हाँ। लेकिन तू हमार गहना गुट्ठी हेर के लेके आओ बस। अच्छा बाबू, पहले ई बात बताओ, के लड़की के ले आए रहा? तू ले आए रहा, के लेके आए? ई ससुरवा ले आए क्या रही? नदी गाड़ू गहना गुरिया तो लेके आऊ बा। देखा बाबू, हमार गलती नाहीं ना, तू 500 रुपये दिया है, कहा जाओ का काजू बादाम ले आवा, स्वेटर ले आवा, तोहरी गलती है, तू घरे में ना रखे होता, तो नहीं गहना ना लुटात। अरे, जब तू लाइन के ना आई होता, तहार बाप का करी, ओका घरे में रखत है, तहार बाप जानत रहा चट्टी नहीं है। अरे, माल हम लिया के आए रहे ना, तो बाबूजी रखे होते ना। ए भाई, का कहन माल लिया के आए रहन, माल? मतलब, मान ले, हम जौन है लिया के आए रहे, बाबू ना रखे होते घरे में, तो ना रहत, ना लूटत। जानता है बेटवा, इतना कुल गहना संच के रखे रहे कि तहरे बियाहे में खर्चा करबे, एकरे बियाहे में। अब उ कुल चोराए के लेके चली गई, अब कैसे तहर से बियाह शादी करबे? ए माई, जैसे लागत ना बहुत अच्छा काम करे हैं, एकदम हीरो बन के खड़ा है, कुकुरऊ नहीं तो किराहू। कुकुरऊ नहीं तो किराहू। देखा, देखा। चड्डी गिर जाए। डांस जिन करा, जा निकला हियां से, जा ओका हेर के चाहे जहाँ से हमार गहना लेके आवा। तोहार गहना लूट के माई हो, ठीक बा, लूट के बर्बाद हो गया। उ गहना जौन है ना, दूसरे देश चला गया, वो आए होए ना। देखत हूँ, देखत हूँ, पूरा 10 लाख के गहना रहा हमार। तहार रहा कि हमार रहा? अरे तोहरे माई मतलब तोहिन गिरे ना, आधा हमरा उधर रहा। इनका कही दे जाई लेके आवे, तब अच्छा बाबू, उ गहनवा तू अपने लिए रखे रहा, तू पहनत रहा का? सारे तोर बियाहवा करित पतोहिए भी रखे रहे। अच्छा मान ला, उ गहना हमरे मेहरारू को रहा, पतोही लिए रखे रहा ना, लूट के लइ के जाए संतोष करा। संतोष कौन तो कुछ ना, तू जा हेर के लेके आ, बस हम कुछ ना जाने। हम ना जाब। ना जाबा? नहीं। देखता लठिया, एके चाप देबे, जा, निकला, निकला। जा, लखत हा। बूढ़ा, तू चिंता न करा, गहना उ हेर के लेके आए। ले ले हाउ काजू बादाम चाप के मोटा जौन मंगाए रहा माई बदे। बड़ा निक बाटे ना गहना, ना तो का हेर के लेके चले बक। पैसा लगाए त खात हवाई। चली ठंडी में हमारे कुल पहनी होइनी। हेलो राजा, कहत ही ना काम होई गवा बाटे। हाँ, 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 तू परेशान जिन हो। जैसे जैसे कहे रहे ना, सेम हम वैसे वैसे करे ही। सब कुछ लूट फूक ले, कुछ नाई छोड़े बाटी, एक ही सुई तक नाई छोड़े बाटी। हमें ऐसे तैसे समझता, कहाँ बैठी है? अरे, एक ही बगिया बाटे, बगिया के लगे बैठ के तोसे बतियात ही। जानता है, हमरे बड़ा डर लागत है, कहूँ आगे पीछे केहू सुने ना, हमें पकड़ उकड़ ना ले। एक काम करा, तू फोन रखा, जल्दी से पुले के लगे पहुँचा गाड़ी लेके। चला, ठीक बाटे। हाँ, हाँ, हम सेफ्टी से आ जाबे। ठीक बा, ठीक बा, रखा। होई गयो भैया अपन काम तो, अब हियाँ से निकल ले, ओकरे बाद में एक महीना बैठ के मेहरारू मनसेधू खावे, ऐश के जिंदगी कटे। आजकल के जमाना में दुनिया में सब केतना पागल हैं, गए रोए बिलखे दू ठी आंसू गिराए, अपने घरे में रख लेहन। ई नाई सोचिन कि अपने घरे में रखा है तो कौन गड़बड़ घोटाला होए। हम तो पूरा गड़बड़ घोटाला के इनके घरे चली आए। जल्दी भागी के देखी।